हे बहिनी पूनम, हे पूनमी, पूनम, हे पूनम। का अम्मा, का बा चिल्लाती है? हे बच्ची, जा अपने छोटकी चाची का, मझिला चाची के बलाए लावा। और अपने बुआ लोगन का कहि दिया, आपन तैयार होइ जाए। और का कहथिन, मटिया नौनिया लइया के धई गए बाटे दुआरे। और चूल्हिया आपन चले डार दिए। और टोला बेढ़ा सब मेहररुअन का कहि दिया कि हमरे चूल्हा डारे के रसम हुअत है। सबके केमन छींटे बोए है, सबके बियाहे गौने दिहे लिहे है, त हमरे पड़त है त देइहे लइहे न सब। अच्छा ठीक है अम्मा, जात है। हे बहिनी भैया बाबू लोग, जैसे कि आप जनते हैं, आप सबही एक्के बेटवा और बचा रहा, और सोचेन ओहू के बियाह गवन कइ दी, फुर्सते मिले, हाँ, तो लड़की वड़की मिल गए है ढंग के, तो इहे का कहथिन बहिनी, हाँ, अब नौता हकारी बट गए है, आपो सबका नौता आवे का है, और का कहथिन, आज टिकना है, 14 तारीख के आपन बारात जाए, तब आपो सबही के नौता है। हाँ, अब का करी बहिनी भैया लोग, इहे जान ला दौड़ारी बहुत ज्यादा पड़ गइस। और अकेले मेहरारू जन पड़ गए, सब परदेसै मा। अब जवन करत बना तवन तवन करेन, का करी, अकेले दौड़त धूपत यही में थक गएन, थक। लेकिन हे बहिनी, पतोह पावे के बहुत खुशी है। हाँ, बहुत खुशी है पतोह पावे के बहिनी, खुश है बहुत ज्यादा। बस ऐसे लायकदार मिल जाए बहिनी, तब तो ठीक है, और तो दौड़त दौड़त यही में जान ला बहिनी तबीयत खराब होइ गए, जुकाम बुखार मूड़ सब पकड़ लिहिस। लेकिन हे बहिनी, अबहिन भीड़ कटती नहीं है, सब अच्छे अच्छे पार होइ जाए माता रानी की कृपा से बहिनी। जान ला फिर आपन बैठ के बुकवे तेल करवावे के है। चली बहिनी भैया बाबू लोगे, चली देखी का हुअत है जनवासे मा। माटी वाटी नौनिया लाई आग धई के बाटे, आपन चूल्हिया उल्हिया डार दिया, टिकना उकना होई गा। अरे करिया रे, नियाचू आचू डार दो मोरी भौजी। हाँ, अब इहे सबसे छोट मोट बेटवा है, यही जवन लूटे खाए के पाई जाए, उहे मिल जाए। अरे बसंती बहिनी, नेछू का ना चिंता कर है, देखो हमार गाँव जहार के सब मनई आए हैं, मेहररुआ आए हैं, सबके केमन छींटे बोई, तहार सूप भर गया है नेछू से, गिनती ना कइ पइबू। ठीक है, बस सिर्फ चूल्हिया पर बढ़िया से बनायू, जवन एतना फैलहर मुँह करे है। अरे तोहरी भौजी का करी, हमरे डारे वारे सहूर नहीं है, जानियो कि ना, तोहका तो पता ही है, हमका चूल चूल्हका डारे ना आवत है, लेकिन अब का करी, करे के तो पड़बे करे, जब हमार हद आए पद आए तब। आ हई देखा हमार छोटकी भौजी आ मझिला भौजी डारत है बढ़िया चूल। एक तो तोहरे ताले मई के माटी नहीं नीक है, कड़वहिर माटी ले आके धई दिया है नाउन। अरे बहिनी, नाचे के ढंगे ना कहि दिया, अंगनवा टेढ़ बाटे। आखिर वही मटिया से तो हमहू आ मझली तो डारत है चूल्हिया। हाँ, हो देखो कितना नीक बनत है चूल। आ तहार तो मुँहे फैल गया, हमका लागत तहार फैले फैल गया है चारों तरफ से। अरे रहे दे तू भौजी, हैं, मने देखती हूँ ना कि के बैठा है, कैसे बैठा है, कैसे नहीं बैठा है। हैं, जहिन सामने पावत वही सामने हंसी मजाक, हमका हरदम नहीं अच्छा लागत है। अरे तू कहीं अच्छा लागे चाहे नहीं अच्छा लागे, हम तो खुल्लम खुल्ला मजाक करब। और का बहिनी, हरदम हरदम थोड़ी नहीं मिला थी मजाक करे के ताईं। हमार बड़की जीजी करियरे नियग दई हैं, आ करियरे तुहसे लवैबो करिहैं अपने बेटवा से, मनसेधू से। कि नाहीं होरी बड़की जीजी? हाँ, सही कहत है इसे, सही कहत है छोटकी मझली। करियरे लिए नियग, करियरे दिए, खूब दबुआवे। अच्छा, तुम्हें सब गीत गौनई नहीं कि गीत गौनई गाओ, इहे मस्करी करे कह दिया बस। और भवानी माता के शुरू करो गाओ। हाँ रे, गाओ रे छोटकी। आवा, आवा हो भवानी माता, आवा, आवा हो जग हमारे, पूरा करा भवानी माता जग, आवा, आवा हो भवानी माता। आवा, आवा भवानी माता आवा, पूरा करा हमरी काज हो। आगे आवा ना परगे आवा, आवा ना अगन हमारे हो। अरगे आवा ना परगे आवा, आवा ना अंगना हमारे हो। अरगे आवा ना परगे आवा, आवा ना अंगना हमारे हो। मैया ठाने जा बाटी मैं बियाहवा, पूरा करन सब काज हो। मैया ठाने जा बाटी मैं बियाहवा, पूरा करन सब काज हो। हे हमार जीजी, अब भवानी माता के होई गवा पूरा, अब तनी इनका न्योता दियो, अपने भवानी माता का, जवन यहाँ तहार नंद रानी। अरे नौतौ बहिनी नौतौ। हाँ, हरदम हरदम थोड़ी ना मिलत ही नौतौ का। फूला बगिया में खड़े दो यार, ननदिया भल ताके। शुरू होइ गउ हमार माई लोग। फूला बगिया में खड़े दो यार, ननदिया भल ताके। कौने बरन कई ओ ननद बाटी, कौने बरन कई ननद बाटी, अरे कौने बरन कई ननदिया भल ताके। हाँ, फूला बगिया में खड़े दो यार, भौजइया भला ताके। कौने बरन कए ओ भौजी बाटू, अरे कौने बरन के यार, भौजइया भला ताके। गोरे बदन कई हमरी ननद बाटी, गोरे बदन के ओ ननद बाटी, अरे कौआ बरन के यार, ननदिया भला ताके। फूल बगिया में खड़े दो यार, ननदिया भली ताके। गोरे बरन के ओ भौजी बाटी, गोरे बरन के ओ भौजी बाटी, अरे कौआ बरन के यार, भौजइया ई भला ताके। फूल बगिया में खड़े दो यार, ननदिया भला ताके। ए ननदौ का लेबू चूल्ही के डरहुनी, ए ननदौ का लेबू चूल्हा के डरहुनी। अंडा लेबू की गगरा लेबू, बटुली लेबू की बटुला लेबू, एका सब छोड़ा तू लैला अपन भैया। ए ननदौ का लेबू चूल्हा के डरैया। हे भौजी का देबू चूल्हा के डरैया, हे भौजी का देबू चूल्हा के डरैया। ना चाही हाड़ी, ना चाही मटका, ना चाही बटुली, ना चाही बटुला, हमका तू दइ दा आपन झुमका। हे भौजी इहै चाही चूल्हा के डरैया। हे ननदौ का लेबू चूल्हा के डरैया, पड़िया लेबू की पड़ावा लेबू, पड़िया लेबू की पड़ावा लेबू, एका सब छोड़ा तू लैला अपन भैया। हे ननदौ का लेबू चूल्हा के डरैया। ना चाही पड़िया, ना चाही पड़ावा, ना चाही पड़िया, ना चाही पड़ावा, एका सब धरा तू दे दा अपन आते के कंगनवा। अरे रहै दे, रहै दे रे दखिनैया, रहै दे मझली, रहै दे, बहुत तिंडारिस। ये बजारा लगे ना, इनके सबन का बस मौका चाही। हाँ, बहिनी भैया बाबू लगे, हाँ, ई रस्म हमरे अयोध्या में हुआ है, त बहिनी भैया बाबू लगे आप सबही का कैसे लाग चूल्हा डरौनी रस्म, कमेंट में जरूर बतावा जइहें। वीडियो कैसे लाग, लाइक शेयर सब्सक्राइब चैनल का जरूर करत जइहें। अब आगे बहिनी टाइम निकाल के वीडियो बनावा करब, आप सबही जरूर टाइम देके देखा करिहें। तो बहिनी भैया बाबू लगे सबही का दिल से राम राम।